ठंडी है, ठंडी में केकरे घरे जाई? इससे अच्छा अपने घर ही रजाई ओढ़ के सूतो बढ़िया है। का बताई कि ऐसा हमरे कितना ठंडी लागत है, जूता मोजा कुल पहिरेन, साल स्वेटर कुल ओढ़ेन, लेकिन जैसे है कितना पाई लाद लेई और ठंडी इतना तेज लागत है। अब मस्त है, ठंडी आई है, रजाई ओढ़ के सूती हैं। अरे बड़की दीदी, तू यहाँ जुनिया काहे सूतत ही, उठती नाई? चलो कौड़ा उड़ा बाल कौड़ा बैठा जाए, तनिक दो चार बात बतवावा जाए, तो तू वही रजाई ओढ़ के सूते थियू। अरे ललकी, का करी रे, हमरे बहुत तेज ठंडी लागत है, कौड़वा बैठे वाली हिम्मत नाई है तो का करी, यहाँ ते कहेन चली सुतबे करी तनिक रजइये में गरमाई। अरे बड़की दीदी उठो, चलो दो चार बात बतवावा जाए, तनिक मना हरियर हुआ। आ का तू आग रजाई ओढ़ के सूती, चलो तनिक अगिया अगिया बारो, बहुत ठंडी है। कितना सुतबू रतियो, इतना भारी होता रतियो सुतत हू, तो दिनो माही सुता। चलो बारो कौड़ा कौड़ा बैठा जाए। अरे ललकी जाओ रे, तोरे तापो हम नाई जाब तापे। जा अगिया बार ले, वही हमरे लकड़िया, हमरे में की लकड़िया ले ले। जहिया घाम होई तहिया तो बतुआबे करे जाई, इकट्ठे बैठा जी जहाँ तहाँ। अब कवन काम है, शायद गेहूँ काटे लायक होई तब गेहूँ काट जाई, लहसुन वहसुन निरावे खा, जहिया घाम होई तहिया लहसुन वहसुन निराए देव जी एक्के दिन में। तो कवन काम है, नहीं तो जाता हूँ सूत अपने रजाई में घुसरी के। आ चलो तनी भर, तुहूँ रहबू तो तनिक अच्छा लागे, जहाँ तू ना रहलू तहाँ नीके नहीं लागला। हमहूँ दखिनाही का करब, अब बूढ़ा ही बूढ़ा कमवे से नहीं छुट्टी रहला, तो हम का बैठी हैं आगी लगे। अच्छा हमरे बिना जब जग सून है, तो चलो हमरे ही बिना बिगड़ा था, तो चलो बारो अगी अगी, चलो तब आई थन। हाँ बड़की दीदी चलो, बारा वारा जाए, आगे आगे बैठा जाए वहीं, आ तनिक आलू वालू ले लियो, तनिक कहीं भूज उज के खावा जाए। हम स्वेटर बीनत रहेन तो चलो स्वेटरवा पान ही पुरिया दिया बा। आ तनिक रहबो दो चार मेहरारू तो तनिक अच्छा लागी। आ चलो तनिक टोलवा में की एक दो मेहरारू के बुला ले, चलो वहीं बैठा जाए पान, तनिक नीक लागी। अच्छा ठीक है, चलो उठ के हमहूँ आई थन, निकले तो मना नाई कहता रही हम भली जहन तब, लेकिन चल कहा थे तब चली, तपबे करी का करी। ठीक है बड़की दीदी, हम चली थन, तू हाली से आओ, हम अगोरी थन तुहां। अरे बड़की दीदी, बड़ा सही लकड़िया बरत हो, कहाँ से लेके आ रही लकड़िया धरे रही हो? तो कहियो तो नाई बताए कि हमरे घर लकड़ी धरा है। अरे ललकी, झिनकुआ पापा लेके आ रहा जंगलवा में से ला रहा, वही काट वट के कहो, हम ना जाने था कवन लकड़ी हुआ, ठंडिया में तापे काम नहीं लागत है, कह रहे ढुआ के लाए धई दियो तब जायो, तो हेर ओर के ला ला कुल धई दिया दो तीन बोझा, ठंडी में तापे का आराम नहीं है। आहो बड़की दीदी, भैया लाग लकड़िया धई गहा, तब गहा तहा तो बढ़िया है। हमार के लोग पापा हैं, अब्बा करे जाओ कहूँ से लकड़ी ले आओ तनिक तापे खातिर, तो हम लकड़ी कहूँ से एक ठू हेर के ला नहीं सकत है। हम का लगा के शायद बनाई, ठंडी इतना तेज लागत है, पैरवा कहूँ नहीं मिला था कि लाग पैरवे झोंक के बनाई खाना। वही रे दखिनहिया, हमार तो झिनकुआ के पापा लाग कुल हेर ओर के धई के तब गा है। हम कहेन लकड़िया जब तक हेर के धई ना दियो, तब तक घर से कहूँ डोले भर ना। हाँ बड़की दीदी, भैया तो ठीक है, लाग लकड़ी उकड़ी हेर के धई थे, तुम्हार तापे का आराम रहता। एठू हमन के मर्द है, तो से एठू खुदनी लाग नहीं दी है। ठंडी में का करा, गैसे बनाओ तो ठंडी लागत है, और कैसे बनाओ, एको लकड़ी कंडा है ये नहीं है। नाई कहला मर्दवे लाग पैरवे लाग के बोझ धई दी, लगा के उहे बना ले, उहे ताप ले, लेकिन नाई लावल है। खाना भर खास मतलब रहल मर्दन का, अपने तो जाके आ घरे वह घरे ताप लेला। हमरे मेहरारू जात कहाँ जाओ जा तापा। ए बूढ़ा, तू तो कुछ बोलत वोलत नाहीं हो, का बात है? काहे मुँह लटकाए हो? ठंडिया ढेर लागत है तुम्हें। अरे ललकी, ठंडी काहे नहीं लागी रे, जब ठंडी दिन है? बूढ़ पुरनियन का जानत है और ढेर ठंडी लागत है। हमार पतोहिया नाई काथी लाए, एक ठो टोपिये ले देई, लेकिन हमरे पतोहिया के नाई बिलगात है। मैं एक ठो इनर हमरा खातिर ले देती कि पहिले बुढ़िया निचवा। अरे बुढ़ियो, तुहर बेटउआ तुहर खातिर ला के इनर टोपी दिहे नाई है, नाई लगावे चाहे तुहर। आ का करे धरे, एक ठो में की दुई ठो होई? अभी बेटउआ आया है तब लइके धई के गा है, लेकिन कहा थी पतोहिया नाई ले देती, पतोहिया कहाँ से ले दे, पतोहिया कमा थी। गुस्सा से रे पतोहिया, टोपिया हम नाई निक लागत है तो हम नाई लगाई थन, एक ठो तो का दूसर हम खातिर नाई ले आवे चाही। मैं बेटउआ तुहर पैसा कमा के नाई दिया था, हम पैसा को रुपया दिया था। तू काहे लाई रे बुढ़िया, तोर बेटउआ लाई तो का दिया, हम काहे लाई दे? अम्मा को रुपया देत है, तोर बेटउआ हम लाई देई। दे बड़की दीदी, बूढ़ पुरनिया हो, ठंडी लगते होई। ए तू खरीद के बजरिया में के ले आवती 50 रुपया, आ दे दे तू बूढ़ा लगाए लेती। जाना से उतना तेज ठंडी है, बयार चला से तब्बो देहिया सीह जात है जवान मनई। तो मने बूढ़ पुरनिया हिन, आ लाई दे देती एक ठो, आ का तू गुस्सात ही जब उतने कहे दिहिन तब। अरे दखिनहिया, इतना तो का बड़ा फिकर है, तही लाग दे देते, कहूँ तोर बूढ़ नाय हुए, तोरो तो हुए, टोला टाटी के सास तही लाग के ठू दे देते, नाय पुण्य पौते लाग दे देते सुटोपिया तब। हमसे कहे होतिन तो काहे नहीं हम ले आवे, तो अपने बुढ़िया खातिर लायन, अपने लड़कवन खातिर लायन, 50 रुपया केनहू खातिर सुटोपे ले आए, लायत काहे नहीं? बूढ़ पुरनिया ठंडी में दिहे पुण्य मिलला, कौनो उ नाय होला। तो अब से जाए बजरिया खरीद के लाए दे दिहे। ए पानी बजाए जा तो लाके सुटोपिया अंथा दे देबा। अरे नाही रे ललकी दखिनहिया, ना लाए टोपी, हमरे है टोपी, लेकिन हम लगाए नहीं, वैसा कही दिहन, अब तक पूछत रहे तब। ठंडी लागत रहा तब कही दिहन। ई अम्मा, अब हम बजरिया जाब तो तुहाँ खातिर हम टोपी लाके तुहाँ दे देब। जब बड़की दीदी हम्मा ई मेर कहिन, तो हम तुहाँ टोपिया लाके दे देब, इनके अगवा देखाई बंधा दई का। अच्छा बड़की दीदी, अब शांत होइ जाओ, अब ना हल्ला दंगा करो, और टोपिया बजरिया जाए लाके दे दिहो। भैया लाहा तो कहने टोपिया लगावत हियो अम्मा। अरे ललकी, ते कह दिया तो चुपाई गए, नहीं तो वो बुढ़िया की झोंटवा उखाड़ के मारित। ई मेर हम कही सकर बेटवा लाके का टोपी दिया, तब कहती हमरे ठंडी लागत है। अरे चुपाई जाओ बड़की दीदी, का करबू, बूढ़ पुरानिया हो, कहत हिन कहे दियो। अच्छा बड़की दीदी, भैया कहिया अइहैं? आ ठंडी हो जाई तब भैया के तू बोलाइबू का? अरे ललकी, अभी गए एको महीना नहीं हुआ, का करे बोलाई, अभी ना बोलाई, अब फागुन ले बोलाई कि वही लागे आवे, वही लागे लगन वगन कुल ओराई जा तब जाए। अरे बड़की दीदी, सबे असाइन बोलावत है, तब तू फागुन में का करबू बोलाए? अरे नाही, दखिनहिया असो लगनिया बहुत बियाह पड़ा दिए, वही नाते बोलाई, अकेले हम कैसे कर पाए कुल नेवता? ठंडी में का कराए, ठंडी में बना बना नीक नीक खाए, लेकिन हमरे लकड़ी कंडा नाई है, नहीं तो आगी के लगे बैठ के बनावे, वही फूक फूक जलते जलते खाए। अरे ललकी, का बनइबे रे, हमरे घर से लकड़िया कंडवा ले लेते नाई, आ ले ले लकड़िया कंडवा जितना तोर हुए, अब बना खा ले, काहे मना तरसावत है? ए बड़की दीदी, मना रहला फारा बनाई, लेकिन लकड़िया कंडवा नहीं, गैसवा ढेर लागी, वही नाते सोचत रहन ठंडी अलावा बनावा खावा जाए, तो हमरे लकड़िया कंडवा नहीं, का करी, अदाई देते तो बनाई लेते। ए ललकी, तोका तो बहुत खारा खाए मन लागत है रे, अब फारा का बनइबे ला, आलू पराठा बनावा जाए। अरे दखिनहा, आलू पराठा बनावे में बहुत भरते लागी हो, तेलवो लागी, अलुइयो लागी, पिसनो लागी, अब कहाँ पाइबे इतना पैसा दादा? अब फारा रही पिसान पिसा लेबे, अब बना लेबे, अब दाल ले आइब आधा किलो, भेजे दलिया बना लेबे, अब खाबा 2-4 दिन। और आलू पराठा तो बनाए तो आज खाब भी नहीं खाब, ओकरे बाद बसियाई जाई। जब इतना सोच तो का करी बनइबे खाबे कर, वैसे रहो ना, उहो तो लागी भरती है, पिसनो पिसइबे उहूँ पैसा लागी, दलिया लेबे उहूँ पैसा लागी, इतना घंटा बैठ के बनइबे उहूँ मेहनत लागी। नाही ललकी, ले ले हमरे घर से लकड़िया कंडवा बनाए खाए ले रे, काहे मना तरसावत है? बनइबे तो चार ठू हमहू देबे खाए। अरे पतोहिया, कहाँ लकड़ी कंडा धरा हरिये, तो बहुत लकड़ी कंडा हर हर बाटत है। आवा दे बेटउआ, हम कहित है कि ढुआ कितना मेहनत से मार बेटवा लकड़ी कंडा धरे है, इन्ना बटनी खातिर। अरे बूढ़ा, जेकरा एक ठू नहीं दे, ठंडिया में दे देबे, तो ताप ले तो कम से कम पुण्य हमें देई ना। मार बेटवा कितना मेहनत से लकड़िया काट काट ले ले आ है, कन्हवा टांग टांग ले ले आवत रहा, नहीं देखत रही। बड़की दीदी, रहा दियो हो, तोहार बूढ़ा बोलत ही नहीं हम बनाए खाबू चले वाला है, लेकिन हमरे खातिर चार ठू बात ना पाओ। ई बुढ़िया के हम डराइत हन रे, बुढ़िया के ना डराइत हन, तो ले जा बना खा, बुढ़िया के हम देख लेबे, अब बनवरिया रह जा पुतवा के देख लेबे। अरे बड़की दीदी, लागत आज घाम वाम होई नाई, अब 12 बज गए, अब काव घाम होई। आ चलो खेते होते तनिक देख के आ जा, आलू वालू कैसन है। भाग रे ललकी दखिनहिया, तोरे आओ ही ठंडी हम जातिन खेते। ठंडी में हिम्मत होते नहीं है, आ ठंडी में खेते जाथिन। अब बैठो ही कौड़ा पर, तक रजाई में रहन, तो रजाई में के उठा लाइस। अब कौड़ा फन तब काती चलो खेते। मस्त इत का यार हम गोड़ो नहीं हमार झुरान रहा। तू टोपी लान कान कहाँ टोपिया धई दियन कि पाइत नहीं हम ठंडी में लगाई ले। ए बड़की दीदी, हम टोपिया देखे हन तोहार झिनकुआ लेके खेलत रहा। ए जरा पुतवा कहाँ हमार टोपिया पाई गए जावा उसका, अब कोई जतिया छोड़ब नहीं। ए मोटकी, आजा दाल वाला पूरी हम्मा खातिर बना दे, हम दाल की पूरी आज खाबे। जाओ बूढ़ा बना खा ले, इतना ठंडी में हमरे हिम्मत नहीं है दाल वाला पूरी बनाए। आ जा बना खा लो, अपने बिटिया कह दो बनाए दे, अपने छोटकी पतोहिया कह दो बनाए दे। ते बनाए देबे तो का होई, तो हाथवा गोड़वा कट जाई का कि पाला मार दे ठंडिया? हम नाई बनाए बूढ़ा, जाओ बनाए खा लो, तो तोहरे खातिर हम टोपी ना लेके आए, जाओ बनाओ खाओ, हम नाई जा बनाए तुहा दे। का बड़की दीदी, तोहरे में हरदम बजते रहाला, बनाए देते तो बूढ़ पुरानी हिन खाए लेतिन, आ ठंडी में केहन पुटकी जाए। कि हमार बुढ़िया नाई मरी रे, सबके बूढ़ मर जाई है, लेकिन हमार बूढ़ी नाई मरी। अच्छा भैया बाबू लोग, हमार वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा। आई बड़की दीदी के सास पतोह झगड़ा नाई बराला।